अरे हमरे बहिनिया के बेटउआ के बियाह बाटे तो ओमे जाबो ना करी का? अरे जिज्जी, तू ओमे तो अबहिन 15-20 दिन बाटे, अब तू इतना आगाही जाबू? बिटिया के शादी थोड़ी ना है, इतना आगाही जाब कोनो अच्छी बात नहीं हुए। अरे तो का भा, अपने बहिनिया यहाँ तो जाइत बाटे। और वैसे भी हमरे बहिनिया कहा थी कि दीदी आओ तुही तब चल कुल सामान खरीदब। अबहिन कुल सामान नहीं खरीदे बा, हमही जाए खरीदवाई बरदवाई। अबहिन ओकरे इतना समझ बूझ नहीं बाटे कुल खरीदे वरीदे के, तो हमही ना जाब तो के खरीदवाई ओकर, बताओ तनी। अरे जिज्जी, अम्मा से पूछे हो भला वो तुम्हें जाए दीहैं? हाँ, हाँ, हम कल ही से जब अम्मा से बात कियन है, और कहा थी छोटकी है ये बात तो चल जाओ, आही का दिक्कत बा हम्मे। हाँ, हाँ, छोटकी तो नौकर होबे करे, सबके बनाई खियाई कुल करी। कुछु कहा तो का हो तक ना? नहीं, नहीं बड़की जिज्जी, हम काव कहब। तब जाओ कपड़ा वपड़ा धई लियो। ई बुढ़ंती इतना नाइंसाफी करत कि पूछो ना, हम्मे नैहरे जाए के होई तो कही का रोज रोज नैहरे जाबू, का नैहरे धरा बाटे। अब बताओ, यन्ने जाए के है, वो अपने बहिन यहाँ 15 दिन पहले भेजत ही, अब हम्मे जाए के होई तो उनके नानी माई कुल मर जाती। आ ये चल रही है, हम अकेले ही बनाई खाई सबके, मने इन्हें अकेले मरब। ई नाई सोचत है कि खेते में लाही वाही तैयार होई गया बाटे, आ इतना आगाही ना पठाई, 4-5 दिन पहले पठाई थी। बताओ, 15 दिन आगाही पठवा थी, आ हम चली घरहू बनाई, चली खेतों में लहियो तुरवाई, आ कुल कुल काम करी, घर भर के कपड़ा लत्ता धोई, फींचब, माजब, धोई, कुल हमही करी। हम इतना काम हम नाई करब। कौनो भी आइडिया कइके एन्ने जाए नाई देब इतना पहिले। कुछ ना कुछ तो करे के परी एन्ने रोके खत्ती। बड़की जिज्जी, हम तो जाए नाई दे सकित। अरे देखी ना, हम काव कहत रहेन कि कपड़ा वपड़ा अब्बे पैक करो और जाई तनी भर आईब्रो बनवाए आई, बड़ा दिन होइगे बनवाए नहीं। अरे तो बड़की जिज्जी, कहूँ जाए कौन जरूरत है, हमरे होते हुए तो बड़ा कहूँ जाए परी, हमरे बनाए और लाओ हम बनाई दी। सही में, हमरे तो पता नहीं तोरे इतना ढंग गुण है। लाओ लाओ जल्दी बनाई दियो। हाँ बड़की जिज्जी बैठो, हम धगवा लेके आई थे। अरे मम्मी, बड़े तेज पिरात दादा, जनवा परनवा निकल चले का बनवा बनवा, इही मारे हम जल्दी बनवाई के नहीं। बड़की जिज्जी हिलाओ ना, हमारी हिल जात बाटे। ठीक है, ठीक है, नहीं, नहीं, बढ़िया से हमार बना दे एकदम चकाचक। अरे बाप रे, होई गए। अब जाके सोम देख लियो कैसन बा। अरे बाप रे बाप, भतार काटो है कि तू ही का करियो? हमार कुल बरौनिया उड़ाई दिस दादा रे दादा, हमें तो टकल गंजी बनाई दी। अरे बड़की जिज्जी, ऐसे तो बनाई जाला आईब्रोवा, और कैसे बनाई जाला? अरे भतार काटो, नास मिटो नहीं के, खाली खाली किनरवा किनरवा बरौ खा जाला, पूरा बरौनिया नहीं चट के जाला। बाप रे बाप, हमें को मुंह दिखावे लायक नहीं छोड़ी, कैसे तो मुंह लेके केकरे सामने जाई दादा रे दादा। बताओ, हम बियाह में नहीं जा पाई रे बाप रे बाप। अरे बड़की जिज्जी, 4-5 दिन में तोहार बरौनिया जामे नहीं जाई? चौथी फेल अनपढ़ गवार मेहरारू, कम से कम 10-12 दिन लग जाई। हम बियाह के दिना जात, तोहर बहिनी हमें काव कही? हाय रे भगवान, कौने औरत पे हम भरोसा करिन दादा रे दादा। आज के बाद तोरे ऊपर कौनो भरोसा नहीं का। बैल कहूँ के, तोहर काव कही मना तो खा दे, कुछ भी। हाय रे बाप, मार के हमारे को खुशी से आग लगा के धई दीस। अरे जिज्जी, हम जान बूझ के नाई करे ना। भतार काटो, लेकिन चुप्पे रहो, चुप्पे रहो, कुनवे खोले तो बाटे, कहियो भर ना हमें जिज्जी, भतार काटो। बड़ी यार, 15 दिन पहले जाए वाली, अब चल के जाए दिखाई देते 2-3 दिन पहले तो जानी।